60 साल के बुजुर्ग दंपति के सपने मा भगवान आए और पूछें, "तोहार सबके का इच्छा है, का चाहत है हमसे?" तो पत्नी हाथ जोड़ के खड़ी होइ गए, कहिस, "प्रभु, लड़िकन के बियाह गौन गया जगन्नाथ जी, सब कुछ कइ लेहेन, भीड़ भंडारा। अब तो एक्के इच्छा है कि अपने पति के साथ पूरी दुनिया घूम ली।" भगवान कहें, "तथास्तु, कल से वह शुरू हो जाए।" अब पुरुष की तरफ देख के कहें, "आपका काव चाही, आपो बताई दें।" कहें, "प्रभु, जौन कुछ इच्छा रही, सब तो ये मांग लिहीं दुनिया देखे वाली, लेकिन हम तो सिर्फ ई चाही थी कि हमार पत्नी हमसे 30 साल छोटी होइ, जेकरे साथे हम दुनिया देखी।" प्रभु कहें, "अच्छा।" कहें, "लेकिन वरदान ये मांगे यहाँ, दूसर कैसे दी?" कहें, "अब ओका आप जाने, चाहे इनका जवान करें, चाहे दूसरे व्यवस्था करें।" प्रभु उनहू से आगे, प्रभु सीधे उनके उम्र उठाए के 90 साल कइ दें। कहें, "ले, अब तोहार पत्नी 60 साल के रहे और तू जौन है 90 साल के।" कहें, "प्रभु, ई काहे का?" कहें, "पत्नी के नियत ना खराब रही, नियत तोहार खराब है।"